मोरी मैया, हम नाई जानत रहन कि दखिनहिया खेतवा में एतना सारा कोहड़ा फरा है। उ त कहा वैसे जात रहन, तब बिलगाई गे दूरिया से बड़ा बड़ा कोहड़ा, नाहीं त कहाँ पता चले वाला रहा कि दखिनहिया खेतवा में एतना कुल कोहड़ा फरा है। रे बाप रे बाप। इहे देखो, अपना दाईं कौनो चीज दियक नाई हेरती। अगर जो ना हम्मे लौक जात दूरिये से, तो हम जानी नाई पौतन। और ये दखिनहिया ही कि कौनो भेद नाई अपने घर कै दियत हमसे, कब्बो भी नाई दिहिस आज तक कि काव बुएन, काव काटेन, काव खाएन, काव पियन, कौनो चीज जो नी बताई दिया चुहटिनिया, दरिद्दरिनिया। कौनो चीज नाई आज तक हमसे बतावत ही। इहे सोचत ही कि कहूँ बड़की जिज्जियावा मांग ना लिया, इही नाते नाई बतावत ही। हम जानित बाटे, और कौनो बात नाई बाटे। देखा भैया बाबू लोग, देख लियो, अपने आँखी के सामने तू देख लियो, आज दूध का दूध, पानी का पानी होई गए। नाई जान पौतन भैया बाबू लोग, ऐसन मेहरारू ही कब्बो नाई बतौती, कब्बो नाई। आ हमरे हुअत ना, हमरे अगर जो ऐसे फरा हुआ, तो ऐसा काल कै डारे हुअती, अबली जीव खाई लेती। बड़की जिज्जी, दाई दियो, दाई दियो, दाई दियो, एकदम उहे तो कहित है, ऐसा करेजवा निकार लिए हुअती अबली त। ई बहुत ज्यादा पिचासिन ही दखिनहिया। इहे कहती, या बड़की जिज्जी, बनाए हन चौरक पूड़ी, त दई देती कोहड़वा, दई देती फला चिजिया, त बनाए देतन सब्जी, त बड़ा नीक लागत। इहे कुल कहि के और मांग ले जाती से जीव खाए के। त आप लोग का कहत हो ई मामले में? का कहत हो, हम्मे तनी बताओ त, ना हो कमेंट बॉक्स में लिख दियो, हम पढ़ लिया बाय, बताए दियो, तूरी कि ना तूरी। मना तो इहे कहत है कि लाओ तूर ली, बहुत सुन्नर सुन्नर फरा बाटे। तहरे लोग देखते हो ना, त तारहू लोग लोभाए जाते, जस हम लोभाए गए हन। ना हो लाओ तूरी ली, केतना जीभ बिटुअर पाइब। चली था तूर के आ सादा सब्जी, ढेर कुल मरचा डाल के आ ढेर कुल तेल डाल के आ कतरी के कोहड़वा आ सादा सब्जी भुजुआ लाल का बनाई के आ चटकार चटकार लाओ खाई ली, ई मनवा भरी जाए। बड़ा दिन होइगा कोहड़ा के सब्जी नाई खायन। ए, ई वाला तूर ली, ई वाला और बड़ा बाटे। लाओ जल्दी जल्दी तूर का यहाँ से ली निकल। हे, हे बड़की जिज्जी, हे, सुनत हयू? हे बड़की जिज्जी। ई त दखिनहिया का आवाजिया हुआ है। ई कहाँ से आवाज लगावती भतारे काटी? लागत है दिया कहले ही सी दूरत। एक काम करी था ना तूरी, एक तो बहुत जबाने पे आज चोरी करी था और जब पकड़ी गयन तब बड़ा बदनामी हुई। और एक नंबर का चुगलहिन ही सारा गांव पुआई दी कि अरे बड़की जिज्जी चोराइस, कोहड़ा चोराइस, ई चोराइस, ऊ चोराइस। बाप रे बाप, एक काम करी था, छोड़ दी था, नाहीं तो बहुत बम्पर बेइज्जती होइ जाई। कहाँ है बहिनी? कहाँ से आवाजिया लगावत हू? देखात त नाई है यू। कहाँ है यू तू? अरे बड़की जिज्जी, तोहरे पिछवे है, तनी देखा तो घूम के। ये पिछवे खड़ी है, कहूँ दूरे नाई खड़ी है। अरे दखिनहा बहिनी, तुहे तो देखी नाई पाएन, कब आयु बहिनी? हम बड़की जिज्जी, हम तो बहुत देर से यही बाटी, हम तुहे तो बनवे से देखी था, बल्कि तू हम्मे नाई देख पायु। ई काव कहत हू दखिनहा बहिनी, तबनवे से तो हम खड़ी है, तू तो कहूँ देखानी नाई, अभी ये लौकी ही हो, और कहत हू कब्बे से नाई है यही। अरे बड़की जिज्जी, वो जौन पेड़वा है तोहरे पिछवा, तनी पिछवा देखा, देखा हुआ पेड़वा जौन है, वहीं पे हम बैठी रही था, आपन खेतवा यह रखाई था कि केउ खेते में घुसरे ना पावे, तूरे ना पावे, यही नाते तो बैठी रही था खुराकी पानी खाए के, जानियो। हम बहुत काइया है, केउ आए गे हमरे जो खेते में ना, तो पूरी नजर है हमें ओकरे ऊपर। ई बताओ बड़की जिज्जी, तू यहाँ का करत है? काइया नाई रे भतार काटी, ते कौआ है कौआ। उ त हम जानी नाई पौतन जो तब बोलते नाई है बड़की जिज्जी। कहो तो तूरन नाई, नाई तो दादा का हुअत, रंगे हाथ पकड़ लेती आज कोहड़ा तूरत का। आज त जिज्जी फलापे होई गए रही, आज भगवान बचाए लिहिन, उतर आइन जमीनी पे। सोचिन, "हे जिज्जी, तना तूर दखिनहिया ताकत ही पेड़वा पर की बहिनी बताओ, एतना दिमाग बाटे पेड़े बैठ के और खेत रखाए जात है। हम तो सोच नाई सकी था, ई दखिनहिया कई कई देखाए दिहिस।" जाओ भतार काटो, कहाँ तोहार पैठारी लागी। का भा बड़की जिज्जी, कुछ काहे नाई बोलत हयू? का करत रही आखिर हमरे खेतवा में? आ जा बहिनी दखिनहा, इही वरिया आए। नजर पड़ि गा तोहरे खेतवा पे, तो हम सोचिन कि भाई कोहड़ा के खेत हुअबे करे, तो के जाना एक आध ठो फुलवो मिल जाए, तो अपन पकौड़ी उकौड़ी बनाए खाए लियतन। कोहड़ा नाय बहिनी, कोहड़ा तो बिल्कुल नाय हाथ लगावतन। कोहड़ा के चक्कर में नाय आ रहन, फूले के चक्कर में आ रहन। सोचन के जाना मिली जाए तो थोड़ा मन चोट चटकार होइ जाई। कौनो गलती तो नाय करेन दखिनहा बहिनी तोहरे खेतवा में आए के, हाँ? नाराज तो नाय होइ गई, हाँ? बहिनी बताओ। अरे नाही जीजी, कोहड़ा कौन बात है, ले लिहू, कहियो काटा तो एक आध फाकी दे दियो, खाए लिहू, मन चोट चटकार होइ जाई। असाइत कहाँ फूल, असाइत फूल उल नाय मिलत, ठंडी जौन खतम होइ गया ना, इही नाते फुलवा नाय फुलात। त कोहड़वा लेक होई तब हम तुहे दे दे, परेशान ना रहियो, बिल्कुल निश्चिंत रहियो। जहिया काटब तहिया आधा फाकी तुहे, आधा फाकी ललका जीजी का, दोनों जनी के दियबे, ठीक बाटे? लेकिन सोझे चक्कर में ना रहियो, ई दखिनहा सोझे नाय दे पइहाँ बड़की जीजी, काहे कि दखिनहा घरे बड़ा खर्चा है। ऐसा तू ना जानो, भले दुइया तीना परानी है ना, लेकिन खर्चा बहुत है, बम्पर खर्चा बाटे। तो थोड़ा बेचब वेचब, चार पैसा पाइब, त वही खर्चा पानी चली ना। ते बैठ के वही पेड़े पे, वो देखा दूर से लौकत है, वो हमार अड्डा हुआ है, वहीं से हम देखी था सबके और रखाई था दिन भर। देखा तो भैया बाबू लोग, कहा थी दिया का, दिया कहा थी भतार काटी, लेकिन फाकी दी, एक फाकी दी। अभी इतना बड़ा हमार पेट बा, एक फाकी कोनो फर्क पड़ी? कुछ नाई फर्क पड़ी, एक कोनो फर्क नाई हुई। अइया हमें एक फाकी दी है, ई नाई कहती लियो दो चार ठो लेके चली जा, दो चार दिन खायो अपन अस्थिर से। अरे बड़ी पिचासी, बड़ी महीन ही, एका आज तोहरे सब जानी लियो। का बा बड़की जीजी, का अपने में बड़बड़ाए लागी? हमसे बोलो बतुआ, जौन बोले बतुआए क हुए। अरे नाही रे दखिनहिया, ऐसे देखत रहन कि कितना सुंदर होइगा, गुलिया कुलवर हरियाली आइगा, पूरा एकदम मार्च आइगा ना, त चारों ओर फूल फुलाइगा, कुलवर होइगा। देखा तू कितनी सुंदर लागे लागे, अब पूरा गौवा एकदम हरा भरी गए। हाँ जीजी, हरा भरा तो पूरा गौवा होई गए, जौना सुखार सुखंडी होई गए रहा, तौनो फुलाए गए। मार्च फूलों से भरता है, कहा नाई है बड़की जीजी? वैसे फूल से और हरियरपन से पूरा गौवा भरी गए, बड़ा सुंदर लागल। अब तो इना तो और बैठी ला ही पेड़वा पे, ही नजर गड़ाए रही ला खुलचीची पे, बड़ा सुंदर लागल देखे, वही ऊपर बैठ के नीक लागल जीजी। तुम चलो कब्बो हमरे साथे में बैठो ऊपर, बड़ा मजा आवाला वहाँ। अरे नाई बहिनी, हम कहाँ मोटका शरीर लइके ऊपर जाए पाइब? तहार निबर पातर का शरीर बा, तू चढ़ जाती फुरदंगी यस, उतरी आवत हूँ। हम कहाँ बहिनी जाए पाइब? या बड़की जीजी, एक चीज हमरा याद आएगा, कहा तो कही? अरे कहती नाई बहिनी, कहा। हमें जानी था दखिनहिया का कहा चाहत है, हम कुल जान गए तोरा दिल का भेद। अरे ललका बहिनी, तू आई गयू, का कहा चाहती हो दखिनहा, बताओ। अरे बड़की जीजी, हमसे सुनाओ, दखिनहिया नाय बता पाई, हमसे सुनाओ। उ जौन जुगरहवा के बियाहवा में गनवा गाए रही बड़की जीजी, गाए नाय रही, याद करा। उहे गनवा इनका मन करत है सुने का। एक दिन हमसे कहत रही कि बड़की जीजी कब मिलिहे तो उन्हें पकड़ के ई गाना सुनवाइब। त सुनावे पड़ी बड़की जीजी, हमहू सुने के मन करत है। आ जाओ ललका जीजी, मुँह का बात छीन लिया थी। हाँ, नहीं तो जात रहन बतावे जीजी का, अपने बताए डारिन। त जीजी सुनाई देती हूँ, बड़ा नीक लागत रहा गनवा, बहुत मन करत है हमार सुने का, सुनाई दिया जीजी। अरे वाह, चांस लौट गया हमार, बहुत बड़ा चांस लौटा है कोहड़ा मांगे का। जाए था कही देत है, पहले हमें कोहड़ा दियो तब गाना सुनाई, नहीं तो नाई सुनाई। खड़े कोहड़ा मांगब खड़े। का भा जीजी? अरे नाही नाही दखिनहा ललका बहिनी, कुछ नाही। उ का कहत रहे ना, सुनाइब, लेकिन एक ठो शर्त है। ऐसे तो नाई जाब गटई फारे, नाई हमरे बस की बात है गटई चीरे के। कुछ खाए पिए का अनाज पानी मिलता नाई है शुद्ध से, और तोहरे सबका चली गाना बारी सुनाई। हमरे बस की बात तो नाई है बहिनी लोग, जान लियो आज। तो कौन शर्त है जीजी? कुछ बड़ा शर्त नाई है दखिनहा बहिनी, तुही से मांगे के बा कुछ। इहे हमें खड़ा एक ठो कोहड़ा दइ दियो और मूड़ी पे हमरा धइ दियो, तब हम सुनाइब, तब कुछ हमार दिमाग काम करी। आ उ कहि दियो कि बिना कुछ लिए दिया गाना वाना सुनाइब, तब नाई सुनाइब बहिनी, हमरे बस की बात नाई बाटे। हमें कोहड़ा खाए बड़ा जीव करत है, इही नाते कही तो कोहड़वा एक ठो मुड़िया पे लाद दियो, तब हम गनवा सुनाई। का कहत हू दखिनहा, देबू बड़की जिज्जी का? अब आज हाथ में पकड़ में आई ही, त सुन लियो ना, सुनइयो नइया नाई कहियो। दइ दियो एक ठो कोहड़वा, मानो बतिया, दइ दियो, सुन लिया जाए। अब जियरा वरा एकदम फ्रेश होइ जाई, दइ दियो। ठीक है, तब लइ लियो जिज्जी, लेकिन नीक का गाना सुनाइयो, लइ लियो। अपने अपने पिया पे सबको बड़ा नाज है, अपने अपने पिया पे सबको बड़ा नाज है। पूछ लो किसी से ये खुल्लम खुल्ला राज है, अपने पिया पे सबको बड़ा नाज है, अपने पिया पे सबको बड़ा नाज है। जिसका पिया गंजा वो देती है हवाले, जिसका पिया गंजा वो देती है हवाले। हो गंजे सर वाले होते हैं पैसे वाले, गंजे सर वाले होते हैं पैसे वाले। गंजा है तो क्या है, वो मेरे सर का ताज है, गंजा है तो क्या है, वो मेरे सर का ताज है। हो जिसका पिया बुढ़ा वो बोले तुम क्या जानो, जिसका पिया बुढ़ा वो बोले तुम क्या जानो। बुढ़े का तजुर्बा होता है नौजवानो, बुढ़े का तजुर्बा होता है नौजवानो। आगे कुछ ना पूछो, आती है मुझे लाज हो, आगे कुछ ना पूछो, आती है मुझे लाज हो। अपने अपने पिया पे सबको बड़ा नाज है, अपने अपने पिया पे सबको बड़ा नाज है। अरे वाह बड़की जीजी, बड़ा मजा आवा गनवा सुन के, बड़ा मजा आवा। हाँ जीजी, मजवा तो बहुत आवा। बहुत बहुत धन्यवाद बड़की जीजी, सुनाई दिहु गाना, खुश होइगा मन हमार। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल लगातार। धन्यवाद।